हे भगवान, खाली 100 रुपया के जुगाड़ करवा दियो हमका। बस खाली 100 रुपया चाही। 75 के देसी अद्धा ले लेब, 4 रुपया के चखना और पूरा 21 के प्रसाद तोहरे मंदिर में चढ़ाई देब भगवान। बस खाली 100 रुपया में हमार काम 35 होइ जाई पूरा दिन, और कुछ नाहीं कहब तुमसे प्रभुनाथ। इतना तो मेहरबानी कइ सकत हो भगवान तू हमें खातिर। पहिले नहाए धोए के 21 के प्रसाद चढ़ाए के ओकरे बाद दारू खरीदे जाब भगवान। कौनो खर्चा नाहीं करब हम, कसम किरिया खाए कहित है प्रभु। का बा हो धोंधे भैया, कुछ टेंशन में देखाए पड़त हो तू, सब ठीक ठाक तो है ना? बाय प्रधान जी, ठीक है तो नाहीं है, जब ठीक ठाक हुआ तब मने हम हियाँ रहित। असल में प्रधान जी, जब तक हम दुई घूंट पी नाहीं ले तब तक हमार दिमगवा नाहीं काम करत। देहिया भर एकदम अकड़ी रहत है, अब काउ कह देई। आज कौनो मेर जुगाड़ नाहीं हो पाए, अब तू ही चाहो तो भले हमार काम बन जाए कौनो मेर के। बा यार धोंधे, दिक्कत यह बात के है कि पिए के बदिया तू हमहीं गरियावे के शुरू कर दिया था। ऐसा रुपया दिए में नाहीं दिक्कत बा, लेकिन दरुइया पिए के बदिया तो तू होश हवास में रहता ही नाहीं। हाँ, जही सामाने पर जाए तही धौंस दिया था धई के। अरे पिछले 15 साल से हमरे मलकिन प्रधान बाटी, जब जब तू भेटाने है तब तब तुहैं दारू पिए के दाम दिहन है हम। जरूरत दिहन है, चाहे कर्जा लेके दिए के पड़ा हुए। बकिर पिए के बदिया तू यार बहुत अड़बंग बोले लागत हौ। हमहीं चढ़ बैठत हौ तू यार, दूसरे कौन बतकही करी? नहीं, नहीं प्रधान जी, आज तुहैं नाहीं गरियाई, पक्का बताइत है, कहो तो लिख के दे दे, तुहैं कुछ नाहीं कहब हम दारू पिए के बाद में, दे दो। हाँ, हमार दिमाग उमाग एकदम झनझनात है कुल, लाटरिन नाहीं उतरा है हमरे, जब से हम सबेरे जागन है तब से। अब कुछ करो तब ठिकाई, नाहीं तब दिमाग एकदम चकरात है हमार। हाँ, तब लियो जाओ, पियो पाओ, बकिर भैया हमें न गरियाओ, नहीं बात जाई बगज। अब हमार लड़के अब थोड़ा सज्ञान सज्ञान होई के बाटे, वह कुल सुनत है तब अड़गम लागत है। और तू हद भाई छतप चढ़ के गरियावत हो हमें, ई ना कि हो अब दोबारा का बताई देत है। नहीं, नहीं प्रधान जी, उ छतप चढ़ के अनाते गरियाइत है कि जैसा नीचवा रहे पर यहाँ जे सुनत है ते मार बैठत है। अब वैसा मैं दारू पिए रही थे तब नाहीं कुछ जान पर, बाकी जब दरुइया उतरत है तब बहुत पिरात है प्रधान जी। यही नाते छतप चढ़ के तब थोड़ बहुत आपन जैसा दरुइया पी लिया, ना गरियाए बोरियाए तब पता कैसे चली सबका कि हम दारू पिए बाटेन। बात का समझो प्रधान जी। जैसे अब तोहार वाला है कि तू कुछ कहते हो नहीं ना, चाहे तुहैं 100 गारी गरियाई, चाहे 500 गारी गरियाई, तू कुछ कहते हो है ही नहीं ना, कबो झगड़ा झगसा करो। यही नाते अब तुहैं थोड़ा बहुत अपन कही सुन दिया था, लेकिन आज नहीं कहा, कसम किरिया खाए कही था, आज पिए के बाद तुहैं कुछ ना कहा। अब जाई दिहो है, जाई पहले नहाई, अब भगवान का प्रसाद चढ़ाई, तब दारू लेके आई। हे प्रधनवा, निकर सारे, निकर घर के बहरे। तो सार नहीं का दारू दाम दे के हमें खरीद लिहो है, हाँ? तोहार इतनी बड़ी हैसियत होइ जा कि तू मने ब्याह म्यार का उखमज करबो, तो प्रधान होबो सार, अपने घर का होबो। दारू के तरे नाई बिकाते धोंधे, धोंधे पूरा 70 बीघा बेच के दारू पी गए, तो ससुर हमें अनाप शनाप कहबो, हाँ? तोहार जितना हसब हैसियत होइ जाए, तोहें छोड़ब नाई। तोहार परधैनी हम पी जाब आज यहीं, खड़े न खड़े पी जाब, हजम कर जाब सार नहीं कर। निकर जल्दी, निकर जल्दी, फिर सार नाई निकरत, घर ही घुस रहा है। दुई घूंट पी के फिर बौराई गयो सार तू, हैं? अरे चला जाओ धोंधे, चला जाओ यहाँ से, नहीं तो आज बहुत ज्यादा पितकोप लाग है हमरे। यक्का है झापड़ में अब्बे भूई धई लेबो। परान निकल जाई तोहार, और हम माछी मार के फांसी नाई लिए चाही। तेका बताई देत है, शराफत से निकल जाओ यहाँ से। गेटे के बहिरे देखाए पड़े लागो तू यही लागे। का कहे है गेटे के बहिरे? हे प्रधान, बस उतना ही बोले जितना हमरे बर्दाश्त हो जाए। तू सार नहीं का बहला बही पार चिरकुट फटहा फटीचर घटिया मनई। तू सार नहीं का बहलंग हमें दारू पैसा दे के ओकरे बाद हमरे मेहरारू जाए मिले हो, नहीं बुरा भला कहो उनके साथे बदसलूकी किया हुआ तू। हम 112 नंबर मिलाए बाटेन, 112 नंबर। आज तोहार सारी प्रधानी निकाल के बहिरे न धई दीन धोंधे, तो लौटू के औलाद नहीं, एका बताए देत है। ने देखो का सारे का, तोरे ऊपर मनई कोपी है कि दई कोपी होइ गए है सोझे सारे, आय बहल्ला। मने अबहीं सबेरवा सारे तोका हम 2000 रुपया दिहन है, तब पिए गई सु है। अब हमरे ऊपर उल्टा पलटा ई आरोप लगावत ही तै। चला जा नाई, अब्बे बंदूक उठाइ ले, मार देब, छितराइ जाबे यहीं मोहरवे पर। यहाँ हमरे चाहे सारे कहीं हमें मुकदमा लड़ाई पड़े का खाती। जा जल्दी यहाँ से। ना, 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 कौनो वेद में नाई लिखा है कि धो दे यहाँ से हिल जाए, तिल भर नाई हिलब। हम पुलिस बुलाए बाटेन। आ जाए त तोहार सारा ई जौन रसूख बनाए नकली ढीठा तू घूमत बाटे ना, आ जाए सारा निकाल के बहिरे धर जाए। हाँ, बुला ले सारे, बुला ले, बुला ले, जेका पुलिस दरोगा, कप्तान, एसपी का बुलावे को, देखी तो हमार का बिगाड़ लिया था। अब तुमने 112 नंबर डायल किया था क्या बे? ए, इधर देख, इधर देख, इधर देख। हाँ हजूर, हम ही 112 नंबर मिलाएन हा। यह प्रधान हमें साथे जास्ती किहिन है। हमें दारू पियाए के और हमरे घरे जाए के हमरे मेहरारू के साथे उल्टा पलटा हरकत यह किहिन है, बहुत ज्यादा गलत कर डारिन है यार। यन्हें लेके जाओ जेहल में डारो तू साहब। ना, हाँ, इनके ऊपर एससी एसटी का मुकदमा लिखाओ। हाँ, हमरे साथे शोषण हुआ है यह गांव के अंदर, बहुत बुरी तरीके से शोषण हुआ है। हमको दारू पियाए कर और हमरे घर में जाए कर हमरे मेहरारू के साथ इस तरीके से हरकत करना हमको बिल्कुल बर्दाश्त नहीं है। एकरे लिए हम सुप्रीम कोर्ट तक जाऊंगा। संविधान हमको सुख से जीने का अधिकार देता है, समानता का अधिकार देता है। इन्होंने हमारा शोषण किया है, बहुत बुरी तरीके से शोषण किया है। शोषण किया है? क्यों प्रधान जी? मतलब आप उम्र दराज आदमी हैं, बाल बच्चेदार व्यक्ति हैं, जिम्मेदार हैं, इस तरीके से हरकत करते शर्म नहीं आती है आपको? हाँ, ये क्या तरीका हुआ भाई? हैं? इसको बताइए, इसको बेचारे को, निरीह आदमी को आप दारू पिला के इसको नशे में कर दिए और उसके बाद इस तरीके की हरकत करने में क्या समझ रहे हैं आप? आपका रसूख की वजह से आप बच जाएंगे? चलिए थाने चलिए, चलिए थाने चलिए, सारी प्रधानी आपकी निकाल के हम बहरे कर देते हैं 1 घंटा के अंदर। मने साहब, तुहें यह निरीह बिलगात है, कौनी कहीं तुहें निरीह बिलगाई गए? यह बड़े दुष्ट और बहुत हरामी किस्म का मनई है साहब। जब यह हमार सग नाई भये, तो यह संसार में केहू के सगा नाई हो सकते। यन्हें कम से कम नाई ढेर तो 5-6 लाख रुपए के सरकारी निधि के सहायता कर चुका हन। यह सार कुरिया म रहत रहे, पूरा सीजन चुअत रहा, उ घर बनवा के यन्हें दिहन, नल इनके मुहारे हम गड़ुआयन, यन्हें तमाम तरीके के सहायता हम किहन। पिछले 15 साल में यह जियब खर्चा लइ गए होई कम से कम पचासन हजार हमसे। यह पहली दफा थोड़ा हो इन्हें दारू पियायन है, काहे तू बिना मतलब अत्याचार करत हो के सारे बहुचट के कहे से? ये हम इज्जतदार आदमी हन साहब, हमरे इज्जत का कचरा न करो पूरे संसार भरे महिया तू। हाँ, ई कवन तरीका इख्तियार कियो, एक तरफा काम करबो तू? हाँ, ई बात बिल्कुल बर्दाश्त नहीं है हमें। अगर हमरे इज्जत के साथे कौनो खिलवाड़ भय साहब, तो बहुत ज्यादा गलत होए का बताई देत है। अब रही मेहरारू के बात, तो यह सार हमसे दाम लइके गए मांग जांच के, ओकरे बाद इनके मलकिन मिल गई। वह रोवे गावे लागी कि हमार लड़के भूखन मरत हैं, आज 15 रोज से घर में राशन नहीं है, नहीं हो नहीं। तब हम कहें जैसे भाई गांव के मामला हो, लाओ इन्हें कुछ दई लाई देई। तब वह कोटेदार से कह के एक बोरिया गोहूँ, एक बोरिया चाउर इनके सार के घरे हम गिरवावे गए रहन। साथे अपन दाल, नून, तेल, ई सब मर मसाला थोड़ा हम कहन दई देई, खाए जिए, ये वही खातिर इनके घरे गए रहन। बाकी हमने सार का मने जितना नीचता हमसे तू उम्मीद करत हो साहब, कबो नहीं न, न, कसम किरिया खाए कही थे साहब, कुछ छुयन छिड़कन नहीं है केहू कहिया हम। वह सब हम कुछ नहीं जानते हैं, ये सब रिकॉर्डेड है बात। 112 नंबर पे फोन करके इसने सारा शिकायत किया है, वो मामला सीधा हेडक्वार्टर पहुंचा है, हमको कंप्लेंट लिखना पड़ेगा। चलिए थाने चलिए आप, चलिए जल्दी थाने चलिए। ना सही नहीं मनबो साहब, काहे बेइज्जत करे में लपटियान हो? हम इज्जतदार आदमी हन ये गांव के, केहू का आज तक हमने गलत इरादा से छुयन नहीं है और गलत करे तो बतिये दूर छोड़ दियो। हमरे बच्चे लड़के हैं, कुल तमाम हमार समाज में रसूख, काहे चौपट करे में लपटियान हो तू? रसूख का तो फायदा उठा रहे हैं आप, ये सब नहीं माना जाएगा। ये कानून आपके कहने से नहीं चलता है, सबूत गवाह से चलता है। अब इस आदमी ने कंप्लेंट किया है बाकायदा, इसकी पत्नी ने भी कंप्लेंट किया है, सारा हम जानकारी लेकर तब आए हैं। चलिए थाने चलिए जल्दी, चलिए जल्दी यहाँ से, ये सब कुछ नहीं चल पाएगा आपका, चलिए यहाँ से। हाँ साहब, ये बहुत शोषण किहिन है हमार, एकदम बर्बाद कर डारिन है, ये खत्म कर दीन है, मैं बिल्कुल इज्जत लूट लिया है हमारा सरेआम दिन दहाड़े। ये बहुत नीच आदमी है, बहुत ही घटिया किस्म के व्यक्ति हैं। यह हमें कहूँ नहीं छोड़िन साहब, इन्हें लेके जाओ, फांसी हुए चाहिए इन्हें, फांसी। नहीं, नहीं, धोंधे जी, आप चिंता मत करिए, आपके साथ जो कुछ भी गलत हुआ है उसका पूरा हम बाकायदा जांच करेंगे, तह तक जाएंगे इस मामले के। अब किसी को बख्शा नहीं जाएगा, जिसने भी गलत किया है उसको सजा मिलेगी, मिलेगी, हर हाल मिलेगी। अब आप निश्चिंत रहिए बिल्कुल। अरे साहब, काहे हमरे इज्जत के कचरा करे में लागव? ना छीछा लेदर कराओ पूरे चौहद्दी भरे महिया। हम सम्मानित आदमी हन, प्रधान प्रतिनिधि होई, का बेइज्जत ना करो साहब, ना इज्जतिया भर बाय हमरे, बिना इज्जतिया के हम जी ना पाइब सुख से साहब। मान लियो, जौन कुछ कहा 10, 20, 50 हजार तौन दइ देई, छोड़ो, जाए दियो अपने घरे हम्मै। अरे, क्या बात आप कर रहे हैं? तो दलित के साथ अत्याचार का मामला है, ये हाईलाइटेड मामला है। यहाँ से लेके और हेडक्वार्टर तक पूरी सूचना है, ऐसे कैसे छोड़ देंगे आपको? मामला लिखना पड़ेगा, ये मुकदमा अब दर्ज होगा। अब तो जो कुछ होगा कोर्ट से जाके ही होगा, यहाँ से कुछ नहीं हो पाएगा। जो कहना है हमने कह दिया। आपकी वाली जहाँ करने लायक रहता है तहाँ हम कर देते हैं। इसमें हमारी नौकरी चली जाएगी प्रधान जी, बात को समझिए आप। आपको जेल जाने से कोई बचा उचा नहीं सकता है प्रधान जी, जितना मर्जी आप तो ताकत लगा लीजिए, हम कुछ कर नहीं पाएंगे। अरे महाराज, कुछ जांच पड़ताल होई, कुछ थाह लगइबो पहिले कि हम गलत केहे हन कि नाई केहे हन, आखिर कुछ तो ओकर तू पड़ताल करबो, हाँ? ई बदियम तू कुछो कह डारो तो का मने हमार इज्जतिया वापस कइ देबो तू घुमाए के? काहे जबरदस्ती करे में लपटियान हो तू हमरे साथे साहब? तो इस देश का कानून ही ऐसा है भाई, जब जो कानून कायदे में लिखा होगा उसको थोड़ा बदल देंगे। कानून का पालन करना हमारा काम है। आपके ऊपर एक दलित ने आरोप लगाया है, एफआईआर लिखी गई है, अब उसके हिसाब से हमको कार्रवाई करने दीजिए। आप बिना मतलब का अड़ंगा मत डालिए बीच में। बता रहे हैं, सरकारी काम के बीच में दखल देंगे तो दूसरा भी मामला आपके खिलाफ दर्ज हो जाएगा खट से। देखी तो कौने कानून में लिखा है कि बिना जांच पड़ताल, बिना गर गवाही के तू जेल भेज देबो कौनो मनई कहिया? हाँ? हे साहेब, हरिया ताको, हरिया। हमका जो धर पाड़े होई, एमए एलएलबी केहे बाटन, पूरा कानून के जानकारी हमें है। बताओ हमें कौने कानून के तहत हमें तू उठा के लेके आया है? SC ST act, atrocity act के नाम सुने हो, वही में लिखा है। अब बहुत ढेर कानून कायदा हमें सिखाने प्रयास मत करिए पांडे जी, ठीक है? आप वकील होंगे तो जाके जिरह करिए वहाँ कचहरी के अंदर, यहाँ थाने में जिरह करने कोनो जगह नहीं है। मामला हमारे पास आया है, हमने एफआईआर लिख लिया है, अब इनका हम कर रहे हैं चालान। आपको जो ताकत लगानी है चलिए कोर्ट में लगाइए, जाइए यहाँ से, जाइए, जाइए, कुछ नहीं जानते हैं हम। मने तोहरे पास कुछ बुद्धि विवेक है कि कुल घास चरा चला गया है? वर्दिया उतारे के बाद तुहूँ तो मनइन हुआ, ई का तरीका है? केहू सभ्य शरीफ आदमी के चरित्र हनन कर रहे हो तुम हियाँ लइके आए के, ओकरे बाद हमको कानून पढ़ा रहे हो तुम साहेब, आय? या साहेब तोहरे भर नाई चली, यह कानून कायदा के चली सब कुछ। अब हम होई गजोधर पांडे, ई मामला हम सुप्रीम कोर्ट तक घसीट के लेके जा, तोहर वर्दी उतार लेब अगर प्रधान जी के बेइज्जती होई कौनो मेर में तो। वर्दी किसी जमींदार की दी हुई नहीं है पांडे जी, वर्दी हम पढ़ लिख के अपना कानून कायदे की पढ़ाई करके तब पाए हैं। अब यहाँ हमसे बिना मतलब मत अकड़ाइए आप, जाइए जिसने कानून बनाया है उससे मिलिए, उससे इसमें परिवर्तन करने के लिए बोलिए। हमको जो आदेश मिला हम वो काम कर रहे हैं, और हमारे काम के बीच में मत आइए, नहीं तो आपको भी इनके साथ लपेट देंगे अभी। अच्छा प्रधान जी, ये जौन करत है तौन करे दो कानूनी कार्रवाई। हम 24 घंटा के अंदर तोहार जमानत लेके आए थे, तू परेशान न होए कोनो मेर में। 24 घंटा से 25वाँ नाई होई, ओकरे बाद हम इनसे मिलब, इनके वर्दी के गर्मी ओकरे बाद निकारब हम। तेका जल्दी आई राख्यो पांडे बाबू, जल्दी आई राख्यो, हम आज तक कबो जेहल वहल में नाई गए बाटन। कौनो मेर हमें ऐसे निकारो तू, हमार कौनो गलती नाई है। भगवान कसम खाए कहित है, हम हाथ नाई लगाए न केहू के। हाँ, तो जब गलती नहीं किया तब काहे इतना परेशान हो? चल के लॉकअप के अंदर बैठो प्रेम से, बेल का कागज ले आएंगे तो तुमको लेके जाएंगे यहाँ से। ठीक है साहब, अब तो वोखरी मूड़ परा है, तब कौन गिनती करी वो मुसरे के, लेके चलब, जहाँ तू बंद करबो तहाँ बैठ रहब।